10 दिन का गोबर परा रही, अरे बुढ़ंचा ना कहिया कि अच्छा लाओ हमही पाथी देई। वह देखो बड़की तिवराइन कहिया दुआरा बहार लिया थी, गोबर पाथी दिया थी, बहिरे जितना काम रहता पूरा कइ लिया थी। और ये हमरे एक जनी सुकुर सुकुर करत ही, चार गारी दिया करत ही, और खाना दोनों टाइम चाही टाइम टाइम से। का होइ गया जिज्जी? का बताई बहिनी, का होइ गया, बूढ़ा हमरे हुए। अरे जिज्जी, तोहरे बूढ़ा का ना पूछो। का होइ गया हमरे बूढ़ा कहिया? तहार बूढ़ा बड़की तिवराइन हियाँ बैठी रही, तो मने हमहू ऐसे जात रहन, तो बूढ़ा तहार नाई देखी हमें, तो तिवराइन से काव कहत ही, "अरे हमरे मोटका ई ना टाइम से खाना बनावे, ना टाइम से चाय दिए, ना टाइम से पानी दिए, और बहिनी हम झुराए के हम कांटा हुअन जाइत है, ऐसे नीक तो अपने बिटिया हियाँ चली जाइत तो ठीक रहा, सुख से खाइत पीत तो।" अच्छा, तो ठीक है, आज हम खानो नाई बनाई और कहबो नाई करब कि नाई बनाई। देखी बूढ़ा काव खाती, जब हम्मे बुढ़ंचा बदनाम करी हैं कि हमार पतोह खाना नाई दे, तो अब नहीं दियब। हे नाई जिज्जी, ई बतिया बूढ़ा ना जाने पावे, और ना और क्यों जाने पावे, ना यह कहिए कि दखिनहा ऐसे जाए कि नहीं, उन्हीं सुनी है, उन्हीं चुगली की हुई है। नहीं दखिनहा, ऐसन कोनो बात ही नहीं है। सबके घर के बूढ़न के देखी त बाटे, कुचरी उठाई ले, पूरा दुआरा बहार ढेरी है। और हमरे एक जनी 8 बजे सोए के उठी है, हु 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 किए रही है, कौरा तपी है, ओकरे बाद नहाई है, नहाए के बाद चली रहे, चाहे जेकरे घरे घूमे टहरे, जानू। और चाय नाश्ता उन्हें टाइम टाइम से मिले के चाही, और जो ना दे पाओ ना, कहूँ कुछ बाज जाओ काम करे महिया, तो जिनको गप्पा से तीन में चार जोर दे हैं। अच्छा जिज्जी, चलिए बूढ़ा से ना कहो हमार जिज्जी, चलिए हमहू देखे, हमहू कभी खाना नाई बनाई, चली बनाई लेई। ठीक है, अच्छा चलो दखिनहा। हाँ भौजी, और कहो हाल चाल? आई बहिनी, का कही हाल चाल, सब बढ़िया है। और भैया ये चटाई गए है, बर्ध मार दी सवन है। और ये भौजी कैसे? आई बहिनी, लइके गई रहे, बान्ही ना खुटवा पहिया, आ खुटवा पहिया बान्ह के पिछुड़ जैसे भय तैसे मारी तो हचक के बस गए हो तनी दूर परी। हाँ, लइ गया ना, दवाई वाई करवाए ना, ग्लूकोज व्लूकोज लगवाए ना, मने कहा कुछ टूट फाट नाई है। चलो भौजी, ठीक है, टूट फाट नाई है। तो बच्ची अइबो कहिया? चली अउतू, आपन घूम टहर जातू यही बहाना, नहीं बूढ़ा तो आवे न दे हैं। भौजी काव कही, बुढ़िया हमार बहुत खराबी है, ठीक, ओकरे भरोसे छोड़ के घर दुआर आवे लायक नाई है। अरे जैसे हम छोड़ के आई दुई दिन खरती, तैसे नंदियन के लदाई दिए काक बुआरा चाउर वाउर, गेहूं लदाई दिए। तब की देखो ठंडी महिया ना, गेहूं नाई रहा, खत्म होइ निचकान रहा, ठीक रहा, वही दुई बोरा गेहूं रहा, और नंदी के हमरे गेहूं नाई रहा। अब जैसे हम आयन, तैसे देखी तो हमरे डेहरी एकदम साफ आयन, देखेन तो बाद में दखिनहिया बतावे लाग कि तहार बूढ़ा ई दुई बोरा गेहूं हचकौआ मोटरसाइकिल पर बान्ही है, ठीक है, नंदुआई आए रहे। तब अब का कही कहन, तो बूढ़ा हाँ कहबे नहीं करिहे कि हाँ मने हम ही दिहन बाटे, तो ही नाते छोड़ छाड़ के आवे लायक नाई है भौजी। हाँ बच्ची, काव कहे दादा, ये देखो अपनहू अम्मा हई, काव पावे काव केकरे हियाँ से ले आवे। अरे भौजी, अपने अम्मा ही देखो आए रही हमरे हियाँ, सागे के पेड़ देखे रही, तवन सगवा के पेड़वा जब तक दई नाई दिया ना तब तक नरक किहे रही कि हमें दई दो बच्ची, नाई हम भुलाए जाब, हमें दई दो बच्ची, नाई भुलाए जाब। फूले के पेड़ रहा आई हैं, कहिए बच्ची फूलो के पेड़वा दई दियो हमें। काव पावे काव बिटियवन से लूट के धई ले आपने अम्मा। अब जनी हमरे बूढ़ा ही आपन जियरा पावे तो दई दिए हैं। मटका? हाँ अम्मा बताओ। अरे बतावा कही है, बुलाओ कर दे दो खाई ले। अच्छा भौजी ठीक बाटे, रखी बाटे, बाद में हम फोन करब फुर्सत पाइब तब। ई बताओ, जैसे हम फोन हमार लगाइब तैसे नाच के बैठ जाबो, और तू अपने बहिन हिया, बिटिया हिया, नैहरे लगा तो हम नहीं नाच के बैठी थे। भाई बात बिगड़ को रहे, बात बिगड़ को रहे ना, हमसे ज्यादा तो नहीं ना। ये जुन है गोबर का खाना काहे नहीं बना? आवाज नहीं रहू का, आ नहीं रहू तो हम मारा भाई लगा थोपे थोपे, हम काम करनी बनाई जब तक माई का रात दिहे बाटे। बनाई थे अब भाई खाना पानी, सुबह चाय बनाइन, पकौड़ी बनाइन, सब खाइन पीन, चूरा भूजन हो चबाइन, यही दुनिया खाना बनाई धई गई। जब खाए कोई तो बनाई, जब भूख लागी। हाँ तो हमारे भूख लाग है, हमें खाते बना दे, हम खाई जाई। जान तू का जानबा। बहिनी लोग जाइत है आज चौराहे पर खूब नीक के साड़ी लेके आई। मम्मी हो। का हुए? मम्मी, खानवा होई गया है? खाना नाई बनायन बाटे, सुबेरे चाय पकौड़ी बनाए रहे, नाश्ता वास्ता दिहे बाटी। ठीक, लाई धरा है, लाई में थोड़े नमकीन मिलाई लियो, अपनो चबाई लियो और दादी के दे दो चबाई लिए। हम जाई थे चौराहे पे, यहाँ धोती लावे दो तीन ठौरी और लेके आई तो वही लगे फिर बनाई बनाई। ठीक बाटे। कान का करत है महारानी, अब उनका खाना नाई बना है। दाई, का करत हो? भैया बैठे हैं, और का करा बच्चा हो? मने खाना ना खाऊ दाई? अरे भैया, वही कुछ नहीं, मुँह पर अनाज नहीं पड़ा है, चाय पानी है पियन है, ओकरे बाद महारानी कान का करत है? बनाऊ खनवा? खनवा नाई बनाएन बाटे भाई, अब आई थे तो बनाई थे वही लागे। कहाँ जात है के आइबो तो बनइबो? जाई थे चौराहे, धोती लिए बाटे। कहूँ ना जाए बाटे चौराहे रहल। खाना बना के ना खवा दे तो वही लगे जाए खाए। झिनकुआ से कहने कि लाई में नमकीन मिला के दे दे, दादी चबाई ले, अपनो चबाई ले। अब उ लेके आवत है। ना तो अब रह दो, अब हम खाना नहीं खाब, अब तू बनाओ अपन खाओ। मने का चाहत हो, जाई कि ना जाई? ना जा, धोती लियो, कपड़ा लियो, साड़ी लियो, तोहरे अपने दाई रहत है। का होइ गए माई, का होइ गए? माई से ना पूछो, अपने मेहरे से पूछो, मेहरे से। देखा खातिर लड़का सती रहत हो। तू ही बताओ, का भय? हमसे ना पूछो, अपने महतारी से पूछो, जब बावन कला देखावत ही, जियब हराम किहे हैं। माई, काव कहत ही, काव जियब हराम किहे हो, काहे नहीं बताई देती हो? हम का बताई, वो नहीं से पूछो, का हम जियब हराम किहे हैं? बताओ, तू ही बताओ, काव तोहार जियब हराम किहे ही? खाना नहीं बनाए ना बही, जानो, सुबेरे चाय, पकौड़ी, भूजा, कुल भूज भूज के दिया ना, खाई पी बाटे। भूख ना राम के, जब भूख लागी तहरी वहरी बनाई लेबे, वही खातिर नौटंकी करे ही। काहे जात हूँ चौराहे, काहे धोती लावे जात हूँ, काहे कपड़ा लावे जात हूँ, दुनिया कला किहे ही। भले अब की बोल देहु का भाई काम नहीं बने, अब की तो मैं से उठ के चले जाइत। हमरे बस के नहीं रहा, इनसे पूछो, उनसे पूछो, इनसे पूछो, उनसे पूछो, हमारा तो दिमाग चकराई गई हिमा। ना तो खाना नहीं बना तो काहे नहीं बना, ये हमें बताओ, खाना काहे नहीं बना? कुल मिलाए जुलाए बूढ़ा तू किहे हो, निर्घित हमार सांसत किहे हो, यही जड़वा हम कहूँ चली जाई या मरी जाई। ना, तहार निर्घित भा है, मने तो खाना नहीं बनावत है, अब ये ठंडिया में बनावत है तो मर जात है, चल वहाँ सुखावा तो। नहीं तो यहू मेर कहूँ नहीं निभाई पाई कि ठंडी में बिना नहाए खाना ना बनाओ, और जो कहूँ ना पानी गरमाई लो नहाए करते तो कहूँ लकड़ी कंडा खत्म होई जाई, ई होई जाई, ऊ होई जाई, ओकरे बाद गैस नहीं भराइबू, चाहे तुम्हें दोनों टाइम चाही, गरमा गरम पकौड़ा चाही ओकरे साथे, तो काहे नहीं गैस भराई दे तू? गैस भराई तू, बनाए बनाए दिया। अच्छा, गैस भरा जाए, पानी गरमा गरमा नहा दोनों टाइम, तब गैसवा खत्म हो जाए। यानी के साथे भाई हमार जिंदगी के गुजर बसर नाई है, या तो हमें ले चलो हमरे नैहरे के आओ, और या तो हम ले आई बाँट इनसे बूढ़ा से। कहो, बहुत नीक कहो, माई से बाँट ली। माई इतना दिन कैसो निबाही तब नाही, और 10 दिन तुहे निबाहे के पड़े तो तोहरे खातिर माई से बाँट ली, ई ना हो पाई। तब जाओ अपने माई के लेके रहो। हाँ, तो माई के लेके रह ली अब। जानियो, मेहरारू हजार ठू मिली है, माई एक्को नाई मिली है, माई जौन एक ठू है, वही मिली। हाँ, तो तू जा अपने माई के लेके रहो, जा तू अपने माई के लेके रहो। हाँ, तो जा, हम लेके रह ले माई के हियाँ, माई के ना बहाई दिया तुहे खातिर, ई तो ना हो पाई। हाँ, हम ऊ मर्द नाई हुई, मेहरारू कहे चली, मेहरारू जौन कहे बस तौने, बुढ़ापे महतारी बापे के बाँट के अलगे कह दो, ई हमसे ना हो पाई। अरे मोरे माई, अरे दादा, अरे मोरे बापा रे दादा। देखो, केस भगत, भगलैया भगत, केस, केस भगत। का कहे दादा, ये बूढ़ा तमाशा देखाए ही चार मनई के। अरे दादा रे बापाई, जिंदगी भर नैहरे से ढुआई ढुआई लइके आए ने ना, दहिजरू पुताऊ के दियन। एक्को लुगा हम्मे करती नाई खरीदिन बाटे, हमार भाई बंद न दिया तो पहिरे के हमरे ना हुआ। दर दवाई कुल हमार भाई लोग कराई ना, हम्मे तितली के चाहे दहिजरू पुताऊ बैठाए दिन लाई कहिया। बताओ, इनके साथ आज तक हम दिया नहीं है, कहा थे तू चली जाओ। अरे हमारे माई, अरे दादा। ए बड़की जिज्जी, ना रोवो। अरे ललका बहिनी, कैसे न रोई दादा, दूसर मनई हुआ तो मनावत ये, कहते चली जाओ नैहरे अपने, तोरे माल हम्मे 50 जनी मिली। अरे दादा ई। ना जाओ बड़की जिज्जी, कहूँ ना जाओ। हाँ बहिनी, अब कहूँ नहीं जाबे, नहीं के छाती पे हम दौड़ दरब वही लागे, हम जाब नहीं कहूँ। ये बताओ, इतना मेहनत से हम घर दुआर बनाए ना, हम छोड़ दिया भाई, छोड़ दिया। ये महतारी पुतौ राज करा, केहू के आवत कल मुही का है। चलो वैसे सही, अकिल तो तोहरे आए, बहुत तू जाए जाए करत रही, रिसियाई के तुम्हें खातिर बाँट दी, बाँट दी। चुपाई मारे रहे खोए रहो भाई, ठीक है? कुल कह सकी थे तुम्हें खातिर, तू कहू तो बर्तनो माज दियन, कपड़ो धोए दियन, कुल कुल कह डारेन, जौन केहू नहीं करता है। लेकिन ई कहबू महतारी से बाँट लियो तो ई ना होई भाई। नहीं तो अब तोहार हम बताए, तू चिंता न करो। जौन अपने भाई से ढुआई ढुआई लाए लाए, तुम्हें ठुसवायन हो, तुम्हें लिलायन है। अब पता दिया ही। वो तो के लीले है, पता ही चला था, रोज रोज तो डकार आवत है। ललका काहे नाई चाही, हम मर्दे खरती हम काव नाई करेन? अपने भाई से रुपया लइके आएन, अपने बाप, महतारी, बहिन, बहनोई सबसे लइके आए रुपया पैसा जानेउ, लेकिन ई मर्द कबो सोचिस नाई होई और उल्टा चार गारी वनही सबका दियत है, ई दहिजरा क पूत। अरे तो अब हमरा बेटवा का गोरियाइबा, बस चढ़ा नड़वा तोहन मारब भइला भराई जाबो अब। खुश होइ गयो, खुश होइ गयो महतारी से चार गारी दवाए दवाए? खुश भया? तोरा जरा तसल्ली भय कि नाई तसल्ली भय? अच्छा हे जीजी, उठो, उठो, चलो घरे, चलो घरे हमार जीजी।